हेलमेट, हेलमेट तू कौन बात कर दिया? हेलमेट वेलमेट दिक्कत ना ले, दादा वाला रखा है, निकाल लेबे। और गाड़ी कागज, लाइसेंस एके तो दिक्कत ना ले, मौसा बड़े होत है, एक फोन घुमाओ कि तुरंत छूट जाए। इतना बड़ा हो गया, लाइसेंस ना अपन बनवाए। का हो भैंसरा, साफ कर देता। हाँ यार, बाबू कहिन कंडी पाते जगह कम बा, उहे थोड़ के साफ कर दा, तो उहे साफ कर दे। बतावा और? और ठीक बा, ठंडियो बहुत बा। हाँ यार, कोहिरा आज रात दिन भर कोहिरवे परा रहा भाई, तो घाम खुला। देखा था जर्सी वर्सी ना उतारे नहीं मारा। हमहू भाई घाम खुला तो भाई जाने हम कहें चली देखी। हाँ, हाँ, तो बतावा और? और ठीक बा। तो घूमे टहले कहूँ ना चलबा का? नाही यार, एका छोड़ के चला जाब तो दिक्कत हो जाए, जानता है। अरे चलते घूम आए। नाही यार, बाबू हमरे बवाल कर देइहैं, मरबो करिहैं लाठी उठाई के, जानता है। हाँ। अरे कौन हिया बाबू देखत, चला घूम टहर के आई कहूँ। नाही यार, आए बा जी हिया तो दिक्कत हो जाए, जानता है, कहिहैं साफ ना करे, घूमे चला गया। अरे कह दिया साफ कह देन बाबू, कुछ काम रहा लावे का, चला गए। गजब बेइज्जती है। नाही यार, अगर बाबू हिया आए जइहैं दिक्कत हो जाए, जानता है। हमको सिखा रिया है। अरे राजू, देखिए थोड़ो, चला घूम आई 2 घंटा में, आज व्यवस्था है। चले तो यार, चला चली, लेकिन जौन बा किथुआ लाए चला जाए फिर। कैसा लगा मेरा मजाक? अरे यार, गड़िया ले ला, जौन घरा खड़ी बा। अच्छा, हमको सिखा नहीं यार, घरा जाब तो बाबू जानता हो, ऐसे दिमाग सवेरे से खराब है, कुछ करे ना, सवेरे सवेरे उठ के तउआए गए जौन बा। देखा था बोलिन तो आए ही साफ करे, हम टहरे चला जाब, मान ला टहरे चल थी, अब तू कहता गड़ियो ले ला, फिर बवाल हो जाए, जानता है, उठ के आए ना। अरे ले ला, देख थोड़ो पहिए बाबू, परेशान ना हो, हम हई ना, कह देब चाचा हम नहीं ले गए रहे हैं। अरे यार, बतिया वो कहना है ना, गड़िया लेके हम ले ली, गड़िया बा हमरे बाबू के नाव, और कागजा कुल उन्हीं के बाटे, और हेलमेट हइये ना है ना, ना हमार लाइसेंस बना बाटे। अब पुलिस उलिस पकड़ ले या कुछ हो जाए तो दिक्कत हो जाए ना, बतिया ही है। हेलमेट, हेलमेट तू कौन बात कर दिया? हेलमेट वेलमेट दिक्कत ना ले, दादा वाला रखा है, निकाल लेबे। और गाड़ी कागज, लाइसेंस एके तो दिक्कत ना ले, मौसा बड़े हो दफे ने एक फोन घुमाओ कि तुरंत छूट जाए। इतना बड़ा हो गया, लाइसेंस ना अपन बनवाए, मौसा के भरोसे काम करी थी, कौनो हियाँ अस तस ना है। गजब बेइज्जती है। बात यस बा, जब राजू तोरे मौसा हो दफे कौन दिक्कत बा, चला आज बाबू गाड़ी ले चलत हई। लेकिन भाई एक बात है, तेल तुहे डरवावे के पड़ी। कैसे पैसा बा ना हमरे पास, ठीक बाटे? तेल के यार तू बात कर दिया, तेले वेले के बात ना करा। यहाँ हमरे फुप्पा के दुइ दुइ पेट्रोल टंकी चलता, चला अब टंकी फुल कराए, डिब्बो ले चला भरे ला यार। तेले वेले के बात हमसे ना करा, हमरे जितना है ना सब तगड़ा रिश्तेदार हैं, कौनो हल्के में ना है। तब यार, तब का करे परेशान करता? जब यस बात बा कहा पिंटू तिवारी वाली चार चक्का ले आई का? नाही, नाही यार, उससे मजा ना आए। दुई चक्का चला, सांप बनवत राजू चला जाए, लौटप्पन हुआ देखावत चला जाए, सांप बनवत, ई सब हल्के में ना लेहा। तब कौनो बात ना है, ठीक है, हम जाती गाड़ी लेके आउब, लेकिन हेलमेट भुलाया ना, ठीक बाटे? अरे कम से कम मान थी क्यों पकड़े ना, अरे सुरक्षा तो रहे ना, पता लगे गिरे न, काम हो जाए, ठीक बा? आओ चला। नकिया चढ़ले बाड़ू, मुहावा फुलले बाड़ू, काहे बिछौना गोरिया लगे बिछौले बाड़ू। बोला हो, आवा। हाँ, नकिया चढ़ले बाड़ू, मुहावा फुलले बाड़ू, काहे बिछौना गोरिया लगे बिछौले बाड़ू। तो काहे पता नहीं का आदमी कहाँ चला गया यार। चला। हेलमेटवा। हेलमेटवा यहाँ भाई ना है। कैसा लगा मेरा मजाक? अरे आजा दादा, हमरे ये लगा, मतलब जिंदगी गाड़ी चलाए ना, कहा था ये हेलमेट। कटोरा यार, ये हेलमेट ना आटे, अरे जा यार, हेलमेट लेकर। लगावा। मैं गरीब हूँ। जोकर एस देखा थी, ये हेलमेट वेलमेट ना, एका तुहिन लगावा ले, जानता है? हाथ जोड़ के नहीं, मैं, एका पहले घरे धइ के आवा। मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। बताओ, हेलमेट के नाम कटोरा लाइ देता। चला बच्चा, कुछ ना तो टंकी पूरा फुल्ले करो बे। कौन दिक्कत बा मऊ फुफ्फा का, इनके आपन पैसा वैसा देइहैं। कौन ही यार, लेकिन आज टंकी फुल करवाए दे। आ गया, बैठा, बैठा। चला। लकी जी, दूर दूर तक कोई दिख नहीं रहे हैं। जो भी गाड़ी वाले लोग आ रहे हैं, तो वो भी हेलमेट वेलमेट लगा के बढ़िया आ जा रहे हैं। एकदम से। साहेब, तब से आप आए, तबे से ना, पहले नंगे गोड़े लेके जात रही गाड़ी, बहुत धुइहर फेंकत रहा, हेलमेट वेलमेट केउ ना लगावत रहा। चलिए ठीक है लकी जी, जिस क्षेत्र में मैं आया उस क्षेत्र के लोग जागरूक तो हो गए, सब कुछ हेलमेट वेलमेट लगा के बढ़िया से बेकायदे से चलने लगे। ये सब तो ठीक बा साहब, लेकिन खर्चा पानी कैसे ठिकाए? ये कोई बात नहीं लकी जी, दिन भर में कोई न कोई भेटाएगा, दिक्कत मत लीजिए। साहेब ठीक बा, ये सब तो हम लखत है, कब केउ भेटात ना है, ना केउ अउते बा, कैसे काम ठिकाए अब? अरे लकी जी, वो जो गाड़ी आ रहा है उसको रोको पहले जल्दी से। हाँ साहब, रुकावत है। ए, रोक, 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 रोक। कौन सी गाड़ी फैशन में चला रहे हो? का वा, ढेर ऐठा था, रंगदारी ना देखावा हमसे, ठीक बा? कांस्टेबल है, कांस्टेबल की नाय रहा, ऐठा ना हमसे देश भरे के। ये क्या लगे हो, रंगदारी दिखा रहे हो? देखा, रंगदारी ना देखावत हो, साइड हो, हमका जाए तो जौन बाटे, तू हमें जनता ना है, हमार पहुँच विधायक तक बा, ठीक बा ना? 1 मिनट में वर्दी उतरवाए देबो, ई खौफ दूसरे के जाके दिखाए, ठीक बा? और जैसे बात जौन पीछे बैठा है जानता, इनके जौन मौसा हैं, बहुत बड़ा अधिकारी है, 1 सेकंड लागे, यस ट्रांसफर करवा देब, ठीक बाटे? ठीक है, जो मर्जी तो करवा लेना, पहले गाड़ी का कागज दिखाओ। देखा, गाड़ी के कागज वागज बा नाय। बताओ बे, बताओ, तोर मौसा का होइन? ए, ढेर ब्रेक फैला ना, मौसा बड़े ओहदा पे। का अब फोन कइके बताई? हाँ, लगाओ फोन, लगावा, बुला ला अपने मौसा के, देखित के हैं तोरे मौसा। दोस्त, हाथ ना लगा के, फोनवा घरा भुला गए। ए बे, दे फोनवा तो करी। हमहू यार फोनवा ना लाए। गजब बेइज्जती है। पहले गाड़ी का कागज निकालो। अरे साहेब, बाबू के गाड़ी आटे जौन बा, कागजवा बाबू के लगा बाटे। चलो, गाड़ी का कागज नहीं है तो लाइसेंस दिखाओ अपना। अरे साहब, वो लाइसेंस ना है ना, हमार ना है ना, दोस्त के बा, लाइसेंस देबे। लाइसेंसवा हम घरा भुलाई है। अरे टाइम सब कुछ भुला जात है। ओ साहब, लाइसेंसवा बा ना है। बैगन। कोई ना, तो अपन आधार कार्ड दिखाओ जा, तब जा बढ़िया से। आधार कार्ड ले आओ। नहीं यार, आधार कार्ड वार्ड हम कुछ ना लेके चले साथ, घरे रखे रही थी। साहेब, कुछ बा ना। अरे, 200-400 रुपया ले ले, छोड़ देते। घूस देता हा, पहले जाके साहेब से पूछ के आवा। उतरा हो। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। क्या काम है भाई? अरे साहब, वो लाइसेंस वाइसेंस ना रहा, वो, हाँ, कांस्टेबल साहब पकड़ ले हैं जौन बा। क्या बोले आपसे? कहिन जा साहेब से पूछ के आवा, कै रुपया लेइहैं। घूस देने की बात कर रहे हो? अरे साहेब, हम ना, उन्हीं कांस्टेबल कहिन साहब से पूछ ल तो जौन बा हम आए। 500 रुपया दे दो बस। साहेब, 500 रुपया ना है ना, 200 रुपया बाटे। जो भी है वो भी निकाल के दे दे, जा भाग यहाँ से। ले साहब। पीछे हाथ में, पीछे हाथ में। ले साहब, ले। जाई साहब? ठीक, जाओ, जाओ, अब गलती मत करना, जाओ। ठीक साहब, ठीक। जाओ। साहेब का कहिन? साहेब का कहिन, जौन रहा साहब से बात होइ गई, कहिन जा। आइंदा से सही से चलाया गाड़ी और हेलमेट वेलमेट लगा के चलाया, गाड़ी के कागज वागज रखे रहा। ठीक है। जाओ। अरे साहेब, कै रुपया दिहिस है? 200 रुपये दिया था, हम कहे छोड़ दो, जाने दो। 500 रुपया खाली ना लेके रहा। अरे ठीक है, कोई बात नहीं, जाने दो, अभी बहुत सारे लोग मिलेंगे ना। ठीक है। हाँ। जौन अब से मिले साहेब, 500 रुपया लेहा, तबे छोड़ा, तबे गाड़ी लेके जाए द्या, ना तो गाड़ी वाड़ी सीज कर द्या। ठीक है, ठीक, आने दीजिए। वह देखा साहेब, आवत बा, लागत बा अमीरे घरे का, कम से कम 500 रुपया लेहा, अगर ओका रोकाव तो। हाँ ठीक, रोकिए, रोकिए उसको। हम रोक रहे हैं। ए, रोक, रोक, रोक। का गड़िया कगवा आवता, बच्चा चढ़िए, हाथ गोड़ टूटिए। गजब बेइज्जती है। तू ओकर टेंशन न ल्या, पहले गाड़ी के कागज दिखावा। सुना, ना तो गड़िए हमार है और ना गड़िए का कागजवा दिखाऊ। का करबा तू? अच्छा, हमको सिखा रंगदारी ना दिखाओ, ना तो गाड़ियो सीज कर देब। कै गाड़ी तू सीज करबा? ऐसन ऐसन गाड़ी तू सीज करा, 10 ठी घरा खड़ी बा। टेंशन ना ना गाड़ी के, पैसा के कमी ना है ना। और जौन तू इतना अकड़ा था ना, ई वर्दी वर्दी उतरिए अब। वर्दी उतरउबा तू? वर्दी उतरा के देखा। अबे बताइत है, गाँव के नेता भा तू आए के वर्दी हमार उतरउबा? जाके साहेब हैं, साहेब से मिलके आवा, तो बताया हमें। कहाँ है तोहार साहेब? साहेब वो खड़ा है, जा मिलके आवा। का हो? नौकरिया घूस दे के ले आ का? का इतना तौआ रहे हैं भैया? किस लिए यहाँ आए हो? क्या काम है बताओ? वह तोहार कांस्टेबलवा तौआत बा ना, पहली बात ना हमार गाड़ी है, ना तो कागज बा और ना तो लाइसेंस बा। वो एक हाथ ना जा साहब से मिल के आओ, तो चल बताओ का करबा? ये फंस गया सीएम। तो ठीक है, कोई बात नहीं, तुम्हारी गाड़ी सीज होगी। तो पहली बात तुम तो अकड़ के बात कर रहे हो, सहूलियत से बात करते तो हम जो है उसको समझा देते, तुम्हारी गाड़ी सीज कर दूंगा। कइ दा गाड़िया सीज, लेकिन एक ठी गाड़िया सीज करे से पहले एक ठी फोन बतला ला तो। हेलो, हाँ भैया, ए यार, यह रोक ले ना, ले नहीं बतला ला तो, ले। हेलो, हाँ, कौन बोल रहे हो? हाँ सर, हाँ सर। गजब बेइज्जती है। हाँ। हाँ सर, अरे मुझको पता नहीं था ना आपका आदमी है। ठीक, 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 छोड़ दे रहे, छोड़ दे रहे। ये लो फोन। मिल गया तसल्ली, बतिया ले ना, बहुत अकड़त रहा तू दोनों जने। कइ दा सीज गड़िया। अरे कइ द्या। अरे ठीक है सर, जाइए, जाइए, गलती होगी मुझसे जो हमने आपको रोक दिया। ठीक, जाओ आप। ए, गाड़ी पे से हाथ हटाओ, गंदी हो जाएगी, धुलाओगे नहीं। बने हो, चलो हटो। अरे साहब, कै रुपया दी, कुछ खर्चा पानी नहीं करे से? अरे लकी जी, पहले देख लिया करो आदमी कैसा है कैसा नहीं, तब फिर हमारे पास भेजा करो। का भा साहब, काहे इतना गुस्सात हा? अरे लकी जी, तुमको मालूम है वो विधायक का आदमी था, वो तो मान लो सलटिया लिया मैंने किसी तरीके से, नहीं दोनों जन की नौकरी चली जाती। अरे हमें का मालूम साहब कि वो विधायक के आदमी रहा, अगली बार से ऐसे गलती ना होए। चलिए ठीक है, कोई बात नहीं लकी जी, 200 रुपये मिले हैं, ठीक ना, तो 150 रुपये हम ले लेंगे, 50 रुपये आप ले लेंगे, खर्चा बर्चा चलेगा। चलिए।